काउ बनाई आज, समझ में नाय आवत है। दाल भात रोटी तो बनाए लेहन, अतरी सब्जी अम्मा लाए के तरकारी खरीद के धइ दिहे हैं। अब न बनाउब तो कहिए देखा लाए के धरे है तो दखिनाही बनउबे नाय किहिस। और सब्जी से तो जौन है जू भी आए गवा। हाँ लेनी बहिनी, खूबे कहत है, गोभी ओभी से ना जियरा कचाए गवा, गोभी ओभी खाए के मने ना कहत, देखे एकदम मन मारी गवा। आलू, गोभी, मटर, टमाटर, ई सब कुछु नाही मन कहत अब खाए का। लेकिन काव करी, बूढ़ा बैठी यहाँ दुअरवा, न बनाउब तो बोलबो करिहें कि तरकरिया नाय बनाइस दखिनाही। अब बनाए दी कि काव करी, चली न हुए अम्मा से पूछिन ली। हे मम्मी, चहिया बनायो कि ना? अम्मा पूछत यहाँ, कहती हैं, "जा रे चिंकिया, देख या तोर माई चाय बनई हुए तो चहिया ले आ एक कप।" कब्बे से अम्मा लखत यहाँ, बुओ बैठ के लखत यहाँ। अबहीं चाहवा ना बनी अम्मा, चाहवा बनी हुए तो दई दिया अम्मा। हाँ, हाँ, चहिया बनी है, जा वैसे कह दिया अम्मा के पठाई दिहू, और वैसे जब तू चहिया लेके जाबू तो जर जाबू, अम्मा को ऐसे पठाई दिहू, ऐसे अम्मा चहिया लेहे जइहैं, ऐसे कह दिहू, हमार मम्मी पूछत यहाँ सब्जी का बनई, का बनई, से चली आई है तो हम तरकारियो पूछ लियो। जा बच्ची, जा पठाई दिहू तो। ठीक है मम्मी, जाते ही। करे दखिनाही बहिन, तोर चहिया हिया नाय बनी, कब से हम लखत ही, अबहीं तोर चहिया न बनी। बतावा, जाड़े में हमार 4 दिन का बिटिया आई बा, अबहीं तू चाहिन न धरियो। अरे जा अम्मा, तुहूँ जसिया है। हम खबो बनाई देन, हम भिनसरवे उठन, भिनौखे 4 बजे नहाए धोए के पूजा उजा कई के अम्मा दाल भात रोटी बनाई देहन। यह तरकरिया हमरे ना समझ में आवत रही अम्मा, का सब्जिया बनाई, कुछ समझ में ना आवत है। आज हमरे जीव भी आ गया है अम्मा, गोभी ओभी सुहे सोचत ही, बताए दिया तू तो वह बनाई ली, जौन कह दे तू, जौन आप बताए दिए वह बनाई ली। अच्छा चला ठीक है, बने दिहू तो भले बने दिहू, लेकिन तरकरिया बने दिया। 4 दिन का हमार बिटिया आई बा तो बिना सब्जी वब्जी के ना खाए, वैसे वो बिना सब्जी के खाती ना है, बा तरकरही, समझू? अब मरे सब्जी के बतावा लाए के गांजे है, अब बनवरिया दहिजरक पुतवा जौन है वह दिन वैसे लड़े नहीं सब्जी के ताई, लाए के धई गवा एक बोरिया सब्जी मंडी से, और तब्बो तो पूछत यह कि का बनई, आलू है, टमाटर है, गोभी है, खीरा है, करैला है, भिंडी है, शिमला मिर्ची है, गाजर है, जौन तहार मन कहे वह बने डारा, का हमसे पूछत यह? जौ ना होते तो पूछतियो, तब्बो अम्मा के जीव खा और है तब्बो अम्मा के जीव खाई लिया। हे लेनी, फूंका परे जाए तोहरे सब। इनाय के अपने मन से जौन कुछ रहे आपन घरे में बने चने लिया, फुर्सत करा। यही ताई अम्मा के लखत हो और कोनो चीजी में अम्मा के न लखो। अरे अम्मा, तू तो गुस्सात यहाँ, अम्मा गुस्सा ना, जौन तू आप कह दई है अपने मुँहे सोहे बनाए देबे। अच्छा तो ठीक है फिर, आलू और गोभी के खूब बढ़िया सिली पे मसाला पीस के चटक के, हरियर धनिया, हरा मरचा, लहसुन के, और ओकरे बाद में हुआँ किंचा सौंफ डाल लिहू और किंचा जीरा पीस लिहू, और वह जौन है अदरक डाल दिहू थोड़ी के, और सब खूब बढ़िया सिली पे महीन के पीस के मसाला, और वही के सब्जी खूब बढ़िया बनायू, और खूब बढ़िया भूज के बनायू, जौन है जतने भुजबू उतने सोन्हाई सब्जी, उतने चुटुक के बने। तो ठीक है, वह सब्जी बनाए लिया। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, ओ सासू मेरी, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। छोटे छोटे आलू मेरे ससुरा लगे हैं, छोटे छोटे आलू मेरे ससुरा लगे हैं, गोभी लगे ससुरानी बताते जाना, गोभी लगे हैं ससुरानी बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, ओ सासू मेरी बताते जाना। अरे तो आलू गोभी ना बनौबू तो जौन है लौकी बनाए लिया, लौकी धरी है, कोहड़ा बनाए लिया। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। बड़े बड़े लौकी मेरे जेठा लगे हैं, बड़े बड़े लौकी मेरे जेठा लगे हैं, कद्दू लगे हैं जेठानी बताते जाना, कद्दू लगे हैं जेठानी बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। अरे तो जो लौकी और कोहड़ा ना बनैबू तो फिर जौन है भांटा धरा है, बैगन, ओका बनाए डारा फिर, और का बताए दी? क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। बड़े बड़े बैगन मेरे देवर लगे हैं, काले काले बैगन मेरे देवर लगे हैं, काले काले बैगन मेरे देवर लगे हैं, भिंडी लगी है देवरानी बताते जाना, भिंडी लगी है देवरानी बताते जाना। क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। अरे तो जो तू लौकी, कोहड़ा, आलू, गोभी और बैगन न बनउबू तो का तुहें बताई फिर? उहे टमाटर बचा बा और वही के धई के सिली पे रगड़ के पीस दिया चटनी, बस सारा काम खतम। है दुनिया भर के कबोधन। लाल लाल टमाटर मेरे सजना लगे हैं, गोल गोल टमाटर मेरे सजना लगे हैं, शाही पनीर लगे बहू रानी बताते जाना, मैं उनकी रानी बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना, ओ सासू मेरी क्या क्या बनाऊं साग सब्जी बताते जाना। अरे तो जो फिर यस बात यह है भतार काटो कि तोहार बनवे के मने ना तरकारी, दुनिया भरे के नाटक तू बैठ के हमसे रचत यह, तो फिर जौन है दाल भात रोटी परस के और जा वही कोठा पे धरा है अचार, तोहार आज चाटे के मन कहत होई अचार कटहरे के, तो जा कटहरे के अचार उतार लाओ और आमे के, और वह उतार के दाले भात और रोटी के साथे और वह जौन है दई दिया और लाए के दई दिया, हमहू भुखानी, हमार बेटियो खाए ली जानियो, और दुनिया के बैठ के हियाँ गौनई न गावा। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। अगर पसंद आया होगा तो प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए और वीडियो पसंद आने पर अपने रिश्ते नाते में ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए और अपना प्यार, दुलार और सहयोग ऐसे बरकरार बनाए रखिए। मिलूंगी अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।